marriage, love marriage, love marriage. का तमाशा है, हैं? आखिर पागल समझे है हमरा सबका? ये तोहार दुश्मन ही। बाप के तोहरे नाम अमरीश है, अमरीश पुरी नाय। इतना बड़ा विलेन वे नाय है कि तोहरे लिए तोहरे अच्छी लड़की ना हेरिहैं, तोहरे मन के ना ढूंढिहैं। समझ में आए कि ना? अपनी औकात मा रहै सीख ल्या। अब्बे तक हमरे खाया, हमरे पहिरा, हमहिन कई के देहन। केहू और ना लाई के दिस, 1 रुपया कमाए के ना लाया, अपने पैर पर ठाढ़ ना भया अबहीं, समझ्या? अपने मन के करबे, अपने मन के करबे, अपने मन के। आखिर महतारी बाप कुछ होत हैं कि ना होते हैं? आज तोहार एक ऊ रहा, अधिकार रहा महतारी बाप के, वह तू खतम कइ देत हा। हैं? का समझत है तू अपने आप का? बाप है तोहार, लव मैरिज करब, लव मैरिज करब। हम ई जाना चाही थी कि आखिरकार तू दुइ जने अपने का काहे के सही मानत है? आज तक तोहरे मर्जी से पहिरेन, तोहरे मर्जी से खाएन, तोहरे मर्जी से पढ़ाई केहेन, सब कुछ तोहरे मर्जी से केहेन। एक काम ही कहत ही कि केवल शादी हमरे मर्जी कई ले द्या, तो वहू में तुका दुइ जने के एतराज है। हर घड़ी अपने बादशाही चलावत है, अपने तानाशाही चलावत है। का बात यह है? महतारी बाप है ना, कौनो पुलिस तो है ना कि तोहरे कहा होए, हमार ना होए। हम दुइ जने यह लिए अपने बात का मानी थी सही यही कि काहे से तू हमार औलाद है, तोहार कौनो बुरा ना होए, हम्मे अनुभव है, हमरे सब सब कुछ कई के देखे ही। हमरे सबके जिंदगी बीत गए दुनिया देखत देखत, तोहका अबे एक अनुभव नाय ना। अबे तक तू बच्चा रहा, अब जवान होइ गया, तो बचपने में कुछ समझन में ना आया, जवानी में मनई माती जात है, आंधर हो जात, ओका सही गलत के पहिचान नाय होत जल्दी। जब सही गलत के पहिचान होत है ना, तब तक वो बुढ़वा हो जात है। यह लिए हम सब मानी थी कि हम सब सही यही। तुका 100 बार बता देते ही कि आज तक तोहरे लिए खाना जौन दे होब, जौन तोहरे शरीर का फायदा करे, कपड़ा जौन तोहरे लिए खरीदे होब, जौन तोहपा नीक लागे, जौने में तोहार बखान होए, जौने से तोहे ठंडी गर्मी सर्दी ना लागे, उहू से तुहका फायदा होए। और तो और तोहका पढ़ाए उहे होब, जवन चलत होए कि ई टेक्निक सीखिहैं भैया हमार, तो आगे इनका घूमे का ना रहे, एहरी ओहरी मार्कशीट लइके आपन, जौने से अच्छी नौकरी लाग जाए, फायदा होए। तो आखिर एक बात जाना चाही थी कि तू बताए द, बियाहवा हम कौनो यस खराब करब कि जौने भैया हमार जनम भर रोए? हमरे सबके मर्जी से कई लेबे तो का हो जाए? महतारी बाप सारी जिंदगी एक्के सपना देखत, जब लड़िका धरती गिरत है, त चाहे बिटिया होए, चाहे बेटवा होए, चाहे जे होए, एक्के सपना केवल देखत है कि भैया के बियाहे में करब, भैया के बियाहे में करब, भैया के बियाहे में करब, बच्ची के बियाहे में ई देब, ऊ देब, ऊ देब। और लड़िके अपने मन के बियाह कइके माई बाप के सारे अरमान पर पानी फेर देत है। अगर माई बाप के अरमान पर पानी ना फेरी, तो अपने अरमान पर पानी फेर देई। एक चीज हम अच्छे से बताए देत ही, अच्छे से जान ला। तोहसे पहिले तोरे चाचा का लड़िका रहा, वह कहत रहा कि हम अपने मन का बियाह करब, लेकिन एक बार जब उनका लड़की देखाए दीन गए, लड़की से फोन पर बात करे लागे, धीरे धीरे प्यार होइगा। आज देखा दोनों जने कितना सुखी जियत हैं। लव मैरिज के शादी मा कौनो दबाव महतारी बाप के ना रह जाए, चाहे बिटिया कुछ कहे, चाहे ओकरे घरे वाले कुछ कहे या कुछ करे, कुछ ना कह सकता। अरेंज मैरिज के शादी मा माई बाप के दबाव रहत है, दोनों पक्ष अपना का झुकत है, लेकिन लव मैरिज के कौनो गारंटी ना रहा। जब लड़की के मर्जी कही, जब तोका छोड़ के चल दे। लेकिन अरेंज मैरिज मा ई है कि एक बार का बातचीत करे का, पुलिस प्रशासन तक का जाए का अधिकार लड़की लड़िका दोनों के पास होत है। चाहे जहाँ से ऐरा गैरा उठाए के लावे, इनके दू जने के अरमान पर पानी ना फिरे। चली शादी कैली, चली शादी कैली, चाहे हमार जिंदगी नाश कइके धई दे ये। आखिर बियाहवा कीन जाए तो वह लड़किया का तुम्हें देखावा जाए, बात करावा जाए। अब पहिले जैसे तो है ना कि माई बाप जहाँ देखि आए तहाँ कई देहे, ना बिटिया देखे बा बेटवा का, ना बेटवा देखे है बिटिया का। अब तो ई है ना कि वह लड़की लड़का का देखत, लड़का लड़की का देखत है, वह ओकरे नौकरी के बारे में पूछत है, वह उनके बारे में पूछत है, पढ़ाई लिखाई के बारे में चर्चा होत, सब कुछ होए ना। आखिर तू ई बताए द कि तू का देख लेहे हा? तुहू तो ओसे बातै किहे होब्या, और मान ले जितनी घड़ी तोहसे बातचीत करत होए, उतनी घड़ी उ शांति होए के करत होए। ओकरे बाद मा उ अपन रंग दिखाए आई के। मर्जी आए तोहार, हम ई ना कहत ही कि अरेंज मैरिज कइ देबे, हमरे मन के कइ लेबे तो आए के रंग ना दिखाए। मनई कोई से बात कइ के ओकरे बारे में ना जान सकता है। ओकरे बारे में जब तक ओकरे साथे ना रहबे तब तक ना जान सकता है। केवल सकल सूरत देख सकत है। अरे सकल सूरत जवन लड़की हम सब दिखाइबे देख लिया, तुहे ना पसंद होए ना ही कह दिया। हमका पता है तू सब कैसे करा चाहत हा। हम ना कह पाइबे, ना कह पाइबे, हमरे मन के तोहरे सबके पहुँच में हइये ना है ना लड़की। तो तोहरे बाप का कह दी कि वो चला जाए तुहका लेके इंग्लैंड, इंग्लैंड से दुलहिन तोहरे लिए ले आवे, गोरी चिट्टी लंबी चौड़ी, देखे में चाहे नीक हुए चाहे ना हुए, जितना बड़ा तू हा उतना दुगुना हुए तोहकार। जौन एक हाथ मारे तो जमीन मुंह भर माटी खाओ। जाओ अपन जहाँ मर्जी जौन करो, हमार काम रहा समझावे के, नाई समझ में तोहरे अकिल आवत ही। तोहरे जब तक ठोकर ना लागे तब तक तोहरे अकिल ना आए। जा अपन जौन मर्जी तवन करा, अपने बाप से पूछ ले, हम मलकिन नहीं ना हमका आज से महतारी कहा। हमहिन हियाँ से चला जात ही, तुहिन सब सुखी रहा। हमहिन घर दुआर छोड़ के चला जाबे। अब ई नाय ना कि तोहरे ने 1 रुपया पही, 10 रुपया हमहू कमाए लेइत अपने भर के, हमार गुजारा होइ जाए। धीरे धीरे अच्छी नौकरी लाग जाए तो हम अपन जैसे प्यार करी थी वही से कइ लेबे। जा चले जा, यह सोच लेबे कि हमरे पैदा ना भा रहा है। बात खत्म। भैया जिए कुशल से काम, जहाँ रहा जा सुखी रहा। हम तो छोड़े ना आज से तुका, तोरे बाप के मर्जी हो तोसे रिश्ता रखिए रखिए, ना हम तो ना राखब। आज से करेजे पाथर धई लेत ही, समझ में आए? जा चले जा बेटवा, चले जा। शादी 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 रटि डारे यहाँ दोनों जने। जब तुमका दू जन का हम बहुत दिन से बता देन कि तोहरे मन का ब्याह हम ना करब, तो खामखा हमरे पीछे पड़ा है। फलाने आवत हाँ, ढेकाने आवत हाँ, आज अतवार है, बरदेखुआ आवत है। हम बता देन जब नाय करे का, तो तू दू जने काहे दुनिया भर के ब्याह है? इनका सबका चाही अपने मन का करें, अपने मन का मांगे, और हम ना दहेज लेब ना कुछ लेब, अपने मन का शादी करब। चले। आजकल के लड़के अमरीश पुरी समझे लाग हाँ बाप का, कि उनके प्रेम कहानी में विलेन बनिहैं, शक्ति कपूर समझे लाग हाँ। हैं, महतारी बाप के न जानी कब विलेन बने हैं लड़कन खातिर, बड़ी से बड़ी गलती माफ कर दे, लेकिन इनका सबका ई लागत है कि एक ठो बियहवा ये अपने मन के कई लेंगे, तो ये जग जीत लेंगे। अरे जा जीता जग जौन जीते खोए, हमहू ना मतलब रखब। एक ठी मर्दे से हारिए, आज चलते ही उनहू का समझाउब, उनके मोछ उखरी जात ही जौन। शांति से रहें घर में और छोड़ें, जान लेइहैं पैदा ना भा। एक ठो बिटिया है, वो अगर करे तो करे, ना करे तो ना करे। हमार तो बीपी हाई कई दिहे ये सब। बाप बेटवा रोज भिड़े रहत, रोज भिड़े रहत है। आप सब बतावें, घर में ऐसे अगर विध्वंस होए तो बीपी ना बढ़े? आप सबसे भी एक शिकायत है कि वीडियो देख ले जाते, लाइक कमेंट ना करते। लाइक और कमेंट भी करा करें। फेसबुक से देखें तो फॉलो कर लेवा करें और यूट्यूब से देखें तो सब्सक्राइब करा करें, लाइक जरूर करा करें।